अबे आए नाई डॉक्टर साहेब, दवाई उवाई चली पूछ देई, देखी कहाँ हैं। जब से नहीं प्राइवेट खोले हैं डॉक्टरी, तब से सरकारी कौनो इज्जत ही नहीं है। रचिके इज्जत नाई करत हैं। सरकार से पैसे लेते हैं ना, उधर से घूस खाते हैं ना, खा। का हो डॉक्टर साहब, अबे नाई आई हैं का? अबे आए ना आए हैं यार, जब से प्राइवेट हॉस्पिटल खोले हैं, तब से माँ जान ला तू सरकारी कौनो इज्जत ही नाई करत हैं। रुको रहा, तोका हम फोन लगावत है, देखी कहाँ हैं, का करते हैं। लगाओ, लगाओ जल्दी। हेलो, हाँ डॉक्टर साहब, एक मरीज आए हैं, कहाँ हा तू? अरे आवत है भैया, आवत है, रुको रहो, वथा चार चक्का से ही, वथा फंस गवा है जाम में। जल्दी आवा है, इन्हें वो जाम लगी, कहाँ रहा तू? अच्छा रुक, आवत है, जाम में फंसा है मछली सार, तुरंत आवत है। ठीक बाबा, आवत हैं भैया, 5 मिनट रुको, आ जाओ। पीट, पीट। लॉक कइ दे, नाहीं गड़बड़ा जाए। आ गया डॉक्टर साहब, बैठे। बैठे, बैठे, बैठे। अरे बाप। का भा, का भा, कौनो बात? अरे यार, इनकर देखा था, तबीयत सही नाहीं है, पता न कहाँ लड़ गए हैं। हे तेरी, कहाँ यार, कैसे चोट वोट मार लग तोहे हो? अरे यार, घर है ससुरारी, वही। हैं? ससुरारी गए रहे? ओ, जान गए। पिए खाए होबा, कतौ लेके लड़ गया गाड़ी। अरे यार, चुप रहता, पहले पूरा बात सुनबे न करबा। घर है ससुरारी, धान पीटे वाली मशीन रहा। है। सड़वैनी कोई में उठा फंस गयो है, वही छोड़ावे लागे, सरन हमका गलत समझ के मारे लागे। गलत समझ ठोक दे हैं। हाँ, हाँ। अरे यार, चोट तो बहुत लग गई भैया। हाँ, बहुत लग। कंप्यूटर? हाँ। आला दे, इनका लगावे के पड़े रच के। ला, ला। चला भैया, लेटत लेटत देखी का, देखी और अंदरूनी चोट का तो ना आई बे। हाँ, हाँ। लेट जाई? आए तो तू मोबाइल चलाउबा कि चलबा मरीजे को लड़बा वही? हम कंप्यूटर है, हम सिर्फ मोबाइल चलाउब। अपन मरीज देखा, जब से तू सरकारी खोले है, ये जान ले प्राइवेट कोनो इज्जत ही न करते हैं। अरे का करी भैया, सरकारी मिल नाई पाए, प्राइवेटवा में जवन है तोर के लई ले गरीबन के। हाँ तो जा तोरा, अब हम चलावत है, तेरा चलावे दे। सरकारी में जवन है, सरकारी में मजा रह नाई गई बे। सरकारी में जितना मजा है ना गरीबे, तू सोचत रहे, जा देखा जा। चला हो, चला जाए, देखी। चला, देखी। ए, पेट को ये, पेट भली, पेट भली बोल रहा। ए, ऐसे बोल रहा। हाँ। और सांस लइके हाँ, हाँ, खूब तेज से हवा खोला। हाँ। सांस लइके हवा खोला। का यार, पाद दिहे यार। का यार डॉक्टर साहब, काहे मजाक करता है? अरे मारा, ये पाद क्या है? तो कहा हवा खोले के? अरे तो हवा खोले के कहे, ई ना कहे कि तू पीछे से हवा खोल दे यार। तो बतावे चाहे न। मारा एकदम। ठीक बा, ठीक, उठा। तोरे हड्डी में अंदरूनी चोट आए थोड़ा, आवा, दवाई देत ही। आवा, आवा। बाप रे बाप। अरे बापा, आवा, बैठे, बैठे। अब देखा सुना, ससुरारी फसुरारी जावा करा, बहुत हिसाब से जावा करा। समझा था? मार खाया है का एक बार? अरे भाई, पूछा मत। दवाई ले है ना, एका जवन है पिए खावा की है, और खाना वाना खाए लेवा की है। हाँ। हाँ, एक ढक्कन ले लियो कि सुबह शाम, ज्यादा दिन ना रह, घाव जल्दी ठीक आ जाए, दिक्कत ना आए। हाँ। हाँ, जा, और पैसे वैसे दे। पैसा तो कैश ना ले, गूगल पे बताओ, ट्रांसफर कर दे। यार, ई छियार जब से गूगल पे के आ गए, जान ले, जेबा में एक चवन्नी ना रह गई, जेती पूछे, वही गूगल पे, वही गूगल पे के। का जेबा में लेके चाह रहे, कतौ छिनाई फुनाई दे, और गोड़ हाथ तोड़ ले, कोई चाकू फाकू मार छीन ले। अच्छा, चला ठीक बा, काल तू चला, तू अपन दिखाई दिए, पैसे ले आए, दे दिए। चला ठीक। हाँ, ठीक बा, जा। और सुन पहले। हाँ। तोरे छिनरई से हमरे कंपनी में इतना घाटा आवत बा, इतना घाटा आवत बा, पूछ मत। और छिनरई तो इतना काहे करत बे? छिनरई ना करते, पहले बात सुना हमार। आज एक महीने से एक लेडीज देखात ना है दुकान तोरे वजह से। का हमरे वजह से? तू प्राइवेट हॉस्पिटल जब से खोले हा, तब से जेबा में 1 रुपया ना रह गए बा। 1 रुपया ना रह, प्राइवेट खोले है तो मान लो हमारो लड़के बच्चे हैं, सरकारी तो जनता ही है, ये तो चलबे करे, चलबे करे, प्राइवेटवा से ही लेता ही। हाँ, तो ला आपा, तब हमें जिन दो, हम चलावत है। छिनरई उनरई जिन करा करता है। ई भाषा जिन बोला, हम ई नाय करी ती कुल। अच्छा, और तब? और तब ठीक बा डॉक्टर साहब। जब से जान ल छिनरई तू करे है, न एक लेडीज आवत हइन, न कुछ आवत हइन, जान ल एकदम जान ल आँख तरस जात मेहरारू देखे भी नहीं हमरे हॉस्पिटल में। डॉक्टर साहब? हाँ, बैठे, बैठे, बैठे। बस ठीक बा, ठीक बा। तबीयत बहुत खराब चलत डॉक्टर साहब, कहे रहा एक्सरे खिंचाए। एक्सरे खिंचाऊ है? हाँ, कुल खिंचाए के लेके निकालवाऊ है? हाँ। का का एक्सरवा में देहे बाटे, देखा। ओहो, बहुत प्रॉब्लम होइ गई मलकिन तोहरे। का भा डॉक्टर साहब? ओए, तोहरे दिल में छेद बे। अरे डॉक्टर साहब, दिल में छेद बा? हाँ। अरे डॉक्टर साहब, पढ़े लिखे हैं, नदी गाड़ू देखत है, इनमें एक्सरवा में हमरे छेद बा, हमरे दिल में छेद बा है। ई एक्सरवा में छेद बा? हाँ, और का देखत नाई है? ए, अंगुरिये घुस जाता है। देख ले पहिले, तू तो हर एकदम तो कैसे हमन छेद होई तोहरे एक्सरवा में? अरे डॉक्टर साहब, घरवा में धरे रहे, हर धई दे, चूहा काट देहन, भुलाई गए टांगे में। और तोहरे मालिक कहाँ रहत हैं? वो तो परदेस रहत हैं। तब इतना चूहे जियाए हो। का करी? का करी? तब देखा कैसे आराम होए। ठीक बा, वो थोड़ा देखी तोहर रिपोर्टवा। देख ले रिपोर्टवा। आराम होत ना है, एक्सरा कहा खिंचाई दे, एक्सरा खिंचाए है, अब देखा। नाही, होइ गया राजू, काहे घबरान हो? तू तो कहि देहे है डॉक्टर साहब, तोहरे दिल में छेद बाटे। अरे तो पढ़ाइया पढ़े रहा तू, हमरे ना समझ में पढ़ाइया ना, चश्मा में थोड़ा गड़बड़ी बाटे। अरे कहाँ चश्मा, ओकर पावर बदलवा फेर से ना दूसर। तोहरे टीबी बा का? आ ये तू मरवइया है का? हाँ? अब हाँ घरे बताए दे मनई का कहीं, कहीं कौने डॉक्टर के लगे गा रहे सरवा यार, ई चश्मा यार, हमर डुप्लीकेट बना के दे दिहे। नहीं यार। सही राजू, इतना एक नंबर चश्मा बनवाए है। दिखाता है, डॉक्टरी भले खोल ले है। नहीं, टीबी ना ने, गलत हो गयो, थोड़ा गड़बड़ा दे हैं। अबे हमार पीठ पिरात है डॉक्टर साहब। पिरात है? ये और का? कंपाउंडर? हाँ, डॉक्टर साहब। दवाई देत ही, ओकरे बाद तोहे आराम होए। और बतावा। इहो करत है का डॉक्टर? अरे नाई राजू, आज 6 महीने होइ गए मेहरारू हरा हमरे हाथ से ही जब छिनरई करई लगा रहा ना, आवत नाई रही जना, आज काज कहाँ तू भेटाए गयो भड़क, चली आऊ। हैं? तब भूल भटक के। हैं? तब, और तब तोहरे मालिक कहाँ रहत हैं? वो तो कर्नाटक रहत हैं। हाँ, कर्नाटक रहत हैं? हाँ। कौन काम हम करत हैं? अरे कौन काम करत हैं, जौन पाए जात हैं, काम करत हैं, वही कौन काम बताई, ये घर जाना था, रोजी रोटी है, बैठ सही है, तोहरो जिंदगी खराब ही हो उनके साथे। काहे के? अरे यह जानत हो कमाई धमाई है। डॉक्टर तो बहुत छिनरा दिखात है का? अरे राजू, अगर छिनरा होत इतना बड़ी हॉस्पिटल खोले होत, हमार तो हम छिनरा दिखाता ही। वैसे तू पूछत है हमरे मन से, अरे राज के नान मडक्कत बतियाई ले, देख केकर फोन आवत बे, देख। साहेब फोन आए लागत है। हेलो, अरे यार ऑपरेशन ना कर पाओ भैया आज हम। अरे यार चाहे लड़के के ऑपरेशन ना कर पाओ भाई, चाहे लड़के के हो चाहे लड़की के हो, ए हम मरीज देखे बैठे हैं। हाँ हाँ, दे यार, नहीं तो हम कहा थे मेहरारू कितना नगद है, हम ऑपरेशन ना कर पाओ भैया, लड़की हमरे पास नहीं है, टाइम ना है, रख। हमारे ऐसे तो मरीज हैं, काट जात है। सरकारी कैसे तू करवाई करता, फिर करे। काट दो। ये तो हमारे सामने जब इतना बड़का थन, कैसे मनई यही? अरे यार, ना आए पाओ भैया, फोन मत करा बार बार। अब दूसर बुला लेंगे। और तब? अरे, और तब दवाई ववाई हाँ, हमरा दवाइया भुलाई। ए बापा रे, तू घर छिनरई देखावा तो भुलाई जाबे करे। ए, कहाँ छिनरा देख, कंपाउंडर? हाँ, डॉक्टर साहब। अरे यार, हम छिनरा दिखाता है, कतौ लिखे अब छिनरा हमरे ऊपर। सकल समय वैसे दिखाता है। देख लो, कहा कंपाउंडरो कहत हैं। चलो, चलो, देखा, देखी, उधर, अच्छा, रुकी रहा। अलवा लगाई, आला लगाई। हाँ, तोरी जलवा लगाओ रे। ई चाइना से लिया है। चाइना का आला है। चाइना का आला। 50,000 सिर्फ आला आ गया। 50,000 के? बाप रे बाप। सांस ले, छोड़ा। ये का अखिए में नहीं जाता है? हमरा कुछ असर ही ना करता है। अरे तो छोड़ा, छोड़ा, हवा खोला। हवा खोली? अरे डॉक्टर एकदम बेकार है। सांस लेके छोड़ा खूब तेज से। तब ऐसे कहा ना। हाँ। ला सांस। और सांस ला। अरे कुछ पता चलत है? अरे तो सिर्फ सांस ही लेवावत है। पहले पता करत ही ने। हाँ, सही बे। सही बाटे? हाँ, ठीक बाटे। अरे बाप रे बाप। तो बहुत डॉक्टर? और बढ़िया बा मालकिन। पैसे वैसे बा नाई? हाँ? दवाइयो वैसे दे देते। अरे राजू, पैसे के तो है फिकर रहा तू पैसे के। हैं? जहाँ पद्दन डॉक्टरी रहा, तू चली आवा कर, फ्री में दवाई ले आवा कर। चला तब तो ठीक बा है यार। तब का? हाँ, फ्री में देवा करबे ने? अरे काहे ना मलकिन? हैं? तो हाँ बिदु एकदम फ्री में हमार हॉस्पिटल, चाहे जवन ऑपरेशन करावे तब आवा तू तुरंत ऑपरेशन। हैं? तब का? ऑपरेशनो करत है? हाँ, हाँ, लड़किया वाला ऑपरेशन रहा, जैसे डिलीवरी उलीवरी के, पेटवा ऐसे चीर देत बिलेटे से, हैं? चक्कू नहात रहत बड़की। अरे डॉक्टर के आए तोहरे डॉक्टरी को? अरे तो और के तू चक्कू ला चीर देबे डिलीवरी को हो? अरे तो हुई चिराबे कर का हाथवा से ऐसे निकाल लेते का भगवान है? ना हो बने, हमरे ऑपरेशन जैसे अगर मान लो तोहरे बहिन होइन एक्कौ होइन, ओन्है। अच्छा, बहिनी को हो। का तय वो मन गोचत है बे? अरे तो का करी? महीना हो गया, डॉक्टर साहब पगार दे, पगार दे, तू ओह का तय करता है? ओह मन पबजी खेलता है। पबजी न खेली तो और का खेली? फ्री फायर चली खेली। उन्हें डांटा था, हमें दवाई देबा है। मरीज देखा, हमें आज सब जगह पेमेंट चाहे, चाहे जहाँ से दे। तू चाहे जैसे देखा, हम ना जाने देवे का। ए, देखा तो कुछ ज्ञान आवत है। दू डॉक्टरी खोले है हर। हाँ, अरे का करी, ई सरकारी समय कौनो मतलब ना आइने। काहे उहो पैसवा लेत है प्राइवेट वाला? हम ज्यादा के अपन प्राइवेट देखी थे। भाई प्राइवेट वाला देखबे करबा, हाँ। यही डॉक्टर उठा मरीज यही सुई चोक हाँ, सरकारी में दे, खाली इसे खाली हमार नाम चढ़ा, पेमेंट मिला सरकारी, दूसर देखत ही अपन क्लिनिक खोले है एक मछली शहर बहुत बड़ी। हैं? तब का 9 बजे आए थे, 1 घंटा इसे ही घूमी टहरी थे, फिर अपने चला जाए तो फिर 3 बजे आए थे। हैं? हाँ, अच्छा। तो बढ़िया डॉक्टरी तोहार बाटी है। तब तो खूब रुपये दूध धरत होबे। ए, चला डॉक्टर, तब कहीं कौन कमी बा है, तो दवाइया हमार देहे जावा की है। दवाइया तोहार जब चाहे तब आओ, फ्री में लू, हना लो तोहार सही बाटे, यही गड़बड़ाई की चश्मा नंबर ना रहा। हैं? और तो कहते हमारे टीबी बा है, फिर दिल में छेद बा है। ना है, ना कहाँ है। पढ़ाइया अरे पढ़े नरिये पकड़ी तोहार रच के। अब नरियो पकड़बा? हाँ, नरिये पकड़ी रच के। अगला आला लगाया है। ना है, देखी। बुखार अब का? हाँ डॉक्टर, बुखार बा। करिहाँ उहाँ पिरात है। सिरप पी लेबू? आ का नान के लड़के है, 10 रुपयो पी ले, कहीं ना पी ले। नाही, जैसे एकदम इतने बड़ देखा तो गदेले के नहीं हमें लागत हो। हाँ, अरे ते बड़का सिरपो दे होता। अरे सब संडास धोवे वाला है का? धत। अरे डॉक्टर, तो कंप्यूटरवा मारे वाला है, संडास धोवे वाला का, का निकाल ले रे? अरे अबे छिनराई केहे रहे, अबे एक लड़की के छेड़खानी केहे रहे, 6 महीने बाद हमार हॉस्पिटल फिर चालू भई, फिर ते वो नौटंकी। अब डॉक्टर साहब गलती नहीं तू सब यो करा था का डॉक्टर? इहे एकदम एक लड़की आए रही देखावे, वह रच ओकर वह ओढ़निया खींच दे रहा। अरे ओढ़निया में 6 महीना तू बंद रहा। अरे बंद का 6 महीने का, साल भर तक हॉस्पिटल बंद रही। हैं। तब ई जाए के नहीं मार रुपये पैसे भरे हैं, तब जाए के चश्मा उश्मा फोरे चाहत रहा उनके। ला हना, ई सिरप है, ले ले। और यह एक एक बूंद अखिए में डाले जाओ, जैसे मूड़ उड़ पिरात हो, तोहार आँखी से कुछ रोशनी कम होत हो, तो एक एक बूंद डाले जाओ। हाँ, और है ना, ई संझा सवेरे। डॉक्टर, मूड़ पिरात आँखी में डलाए? हाँ, अखिए तोहार लाल बने। तू फरमाइए है का डॉक्टर? तोहरे अखिए में हम नजर आवत है हो। हैं? हाँ। अरे बाप रे। और तू हमरे अखिए में देखात हो कि नाहीं? देखात है। हमें लागत है वो जनम हमार तू हमारे मेहरारू रहो। हैं? का नाग नागिन रहा का? अरे नाग नागिन ना राजू। हैं? दा दवाइया है। ला ना दवाइया लग गया। और पैसवा जवन है? पैसा ना डॉक्टर, बहुत परेशानी चलत, जानत है, बोआई जोताई चलता ही बे सम्मत। हाँ, हाँ। हाँ। और ले जाके दे दू पैसवा, हाँ? चलो, ठीक है। हाँ? जा, जा, आराम से जाओ, हाँ? हाँ, जा। और गाड़ी छोड़ दे, अपने हमारे फोर व्हीलर छोड़ दे क्या? ना, हम चली जाबे, का परेशानी करबे झूठे। ना, तो छोड़ो, कोई फोर व्हीलर से आई, ना, हम चली जाबे। एसी गाड़ी होए। तू रहे तो अपनी एसी में। अरे, एसी में कभो ना बैठा, घुमाए पहीं, चोरो जौन कर्नाटक है ना, घुमाए दे। चल, तू काहे ना है? चला। चला, पहुँचाओ। पहुँचाई दे? चला। चला। ए, बैठे रहो, उनका हम छोड़ के आते चौराहा पे, बरई पार के। ठीक? जा छोड़ का। और कौनो मरीज अगर आवत बैठा रहे हो नहीं। ठीक बा। हाँ, फोर व्हीलर तुरंत हम तुम्हें छोड़ तुरंत आवत है। ठीक बा, जा। हाँ। अरे मनऊ तो नाही मार समझाए डालत है। अरे नाही, आओ चला फोर व्हीलर से आही राजू, कभा वो बैठा घुमाए ना पा।